गुजरात तो आइ गवा गा है। 3 साल होइगा, कहूँ काम धंधा या कौनो प्रोग्राम मिल जात तो काम होइ जात। हाँ, तो बात सही है। अरे सुना तो ललन भैया। हाँ भैया, का? तोहरे लड़िका भा है, सुना है। जा, लड़का कस का होइगा? 3 साल से हम यहाँ जौन है गुजरात मा, तोरे आकाशवाणी आइगा कि लड़का होइगा? विश्वास ना हो तो फोन मिला के पूछ लो। फोन हमरे हइये नहीं। या लो फोन। मिलाइ दी हम, लाओ हम नंबर बताओ। अरे हम नंबर जानी से भोरे मिलाए वाले होइ गए हम। हेलो। हेलो। अरे हम 3 साल से गुजरात हैं तो हुआँ लड़का कस का होइगा रे? यह पहुँचते पटक दीन। ते दिन के बाद फोन किया, लड़िका बड़ा होइगा। अरे लड़का बड़ा कस का होइगा जब हम हिये हैं? ओहो, उ तब्बे बताएन ना, 3 साल पहिले आन। और तू जौन है अब चेताने हो, तू का कही? आई रे बाप, नाक हमार किस्मत फूटि गए। अब धरो फोन, चुप धरो। इनके ले भैया, चेताई।